दरअसल बात ई रही ना कि बगलिया में होइ गवा है निकास, तो हम कहेन अब इनका कहाँ भेजिए, न हुक होइ जाए निकास तो दिक्कत होइ जाए। तो काल जइहें वे तो परसों पैसा लगा देहें तो वही लागे दे देबे तोहार पैसा। यानी 400 रुपया हमारा और गया है। अब उ 400 रुपया ऐड कइके दइहें हो भैया। और ना देहें तो? ना देहें तो हम मर गवा है यार, ये बात कर दो। कैसा है हो बाजा बाजत बाय? केहू बियाह हुआ हवाय का? का हो गड़बड़, कुछु बाय का? बाजा आजा बड़ा बजवावत हो। अरे कुछु बा नाहीं, हमार लौंडा 4 महीना से सूरत में कमात रहा, पैसा छाप के लेके आवा बा। अच्छा? हाँ। अरे तो कुछ लाई बतासा दिहो भाई। अरे काहे ना दीन जाए हो भैया। हाँ, बजा रहो। हाँ। चलो। लौंडा कमाए का हुआ है। सरऊ, 4 महीना कमाए के आए तो बाजा बजवावत हैं, फिर परदेस जाए के होए तो गाँव वाले भीख मांग के जइहें। का हो गड़बड़ दादा? का बा मारा धउआ बधउआ बजवाए बाटे हो? अरे हमार बंद करबो यार। अरे भैया, हमार लौंडा 4 महीना बाद कमाए के आवा बाय। वही खुशी। शांत रहबो। दरअसल पैसा ढेर पाए गवा है ना, यही मारे एको मिनट फुर्सत ना लेते। और पहले कव्वाल में बजावत रहे, तो जैसे वाह केहू बोलत, तुरंत ये चालू हो जाते। देखो, अब चलो, आओ डांस करो, चलो। 4 महीना ससुर कमाए का आओ बाटे, कितना पैसा लाओ ही हैं, और दोनों बाप बेटा हैं बेवड़ा, 2 दिन में खत्म कर दी हैं। बस, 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 उठाओ, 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 उठाओ। बस, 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 बस। अच्छा। बेटावा खुशी में साला करिहा मोच खाए गए हो। नहीं, नहीं, पैसा वसूल लियो। हाँ। अच्छा, हे दादा। हाँ। अब हिसाब करवाओ, कहाँ से बुकिंग बा? चले दियो भाई, पापी पेट के सवाल है। दिखा दो अपन जात। का बा? अरे यार, कहाँ हम भागा जाइत बाटे? अब हे भाई बेटवा आवत नहीं बाटे और तू पैसा मांगे चालू कर दियो हो। धन देख के बउराए गया हो? नाही दादा, उ बात नाही ना, काहे से कि दूसरे की इज्जत के बात बा। बुकिंग लिखाए है, मात्र 6000 पे बाय, और जानत हो खर्चा लागत है भाई, चार आदमी के लेके जाए के परत है, पियावे खवावे के परत है। देखो परदेसिन के बुलाए लियो, उन्हीं के लगा हुए दे दियो। अरे यार, यही आदत तहार नीक ना लगता है। तहार रुपया केहू लेके भाग जात बटे कि तोहरे पैसा से हम बिल्डिंग बनवा लेबे? कई सीसी मिले तोहरे पैसा में? ज्यादा 10-12 सीसी मिल जाए, ऐसे ज्यादा मिल जाए। रुको, बलाइत है। ओ बेटवा, हियाँ आओ। देख इनके पैसा इनके मुँह पे मार। यही आदत से तुहैं हम कहूँ बलाइत ना है। पैसा दे दियो, बुकिंग जाए के बा भैया परदेसी। देखो चच्चा, बात यस है कि जहाँ काम करतन हुआँ भाई हिसाब नहीं भा बाय। ठेकेदार 2 दिन में पैसा भेजाए, तो वही लागे हम तोहरे घरे पहुँचाए देब, कहूँ पैसा लेके कहूँ चला जाबे। अब आवा हन, थका हन, किंचन नहाई धोई। जा मुन्ना, जाओ नहा धो। गड़बड़ दादा, तू समझत नाही हो भाई, दुइ पैसा दे दियो, हमरो घरे खर्चा रहत है। यही बताए ना, दुइ कौड़ी वाली बात करत हो। आज सुल्तानपुर में बुकिंग बा भाई, तहार काम होइगा। हाँ, तो सुल्तानपुर में बुकिंग है तो जाओ, हम तुम्हें रोके हैं? दलिद्र लगाए हो हमरे बेटा के पैसा के धन में। अच्छा चलो ठीक बाटे, गाँव देश के बात बाटे, हम पैसा फंस जात कहूँ कहूँ, 2 दिन बाद हम स्वयं चलाउब। हाँ, हाँ। हाँ, ठीक है, पाए लगे। खुश रहो, भगवान तुम्हें बुद्धि दिए। अरे भैया मनोज यार, कहाँ हो? अरे गड़बड़ के लौंडो यार, शहर में सेट होई गवा। और हमरे तोहरे ऐसे बिलिल्ली ऐसे धरे में टहरा जे। आओ कहियो मिलो यार, विचार करा जाए, कहूँ चला जाए कमाए समाए, हमहू सब यहीं कुछ बिजनेस करा जाए। ठीक भाई। का हो परदेसी? हाँ भैया। कहाँ जुआन जाता हो? अब जनता हो, गर्मी के महीना है। अरे आओ बैठो यार, दुइ बात बतियावा जाए। पेट गड़बड़ाएगा भैया, अब का बताई? अरे लगभग एक महीना तो होइन गा हुए आए। हाँ भैया, एक महीना के ऊपर होइगा, 2-4 दिन बीत गवा है। तो कब तक जाए के तैयारी है? बस भैया, सोचित बा का 2 दिन में निकर जाई यार, काहे कि अब जेबी में 1 रुपया नहीं रह गए बा। और आज 2-4 दिन से तुम्हें याद करत रहन है, बहुत जरूरी काम रहा तुमसे। 1-2 दिन में आए तो वैसो तुमसे मिले हम। कवन काम रहा यार? अगर बुरा ना मानो तो कही? अरे बोलो यार भैया, दिल खोल के बोलो। भैया, टिकट का पैसा नहीं ना, 750 रुपया हमका दे दियो। और जैसे हुआँ पहुँचब, तैसे तुरंत सबसे पहला काम तोहार पैसा लगाउब हम। ये तो हर एक परदेसी खा रहत है, जाए लगिहैं तो टिकट भीख मांग के जइहैं। अरे भैया, ज्यादा सोचो विचारो ना, जैसे जाब तुरंत तोहार पैसा लगाउब हम। हमरे पे विश्वास नहीं का भैया? बात विश्वास के नहीं ना यार भैया। हाँ। चलो अच्छा ठीक बा, 2-4 दिन में पैसा के व्यवस्था के 750 रुपया फिर बताई तहन, हो जाए, दे दिए भाई। अरे भैया परदेसी। हाँ। हाँ, पैसवा हमार दे देते हो भैया, बुकिंग लिखाए हैं, बड़ा खर्चा रहत है यार, दारू शराब के बिना केहू बजावे नहीं जात अब हो भैया। अरे यार, 2-4 दिन तसल्ली करे रहो, पैसा तोहार मिल जाए। अबहीं सब भवा नहीं हुआ सूरत से? अबहीं नहीं, आजे काल में आए जे। अरे यार, इस मालिक के लगे काम काहे करत यार, फंस गए। तोहार बात हो तुम करबे ना करित गड़बड़, कहें कि भैया 2 घंटा बजावे के बा, हमार लौंडा आवत बा कमाई के। जाओ यार, एकदम उठाई गिरे हो सब भाई। कहिया देबो, ई बताओ बस साफ साफ यार। 2 दिन और रुका रहा, तू परेशान हो, तुम्हें 70 रुपया बढ़ाए के देबे यार। अरे यार, 2 दिन, 2 दिन चक्कर में 1.5 महीना हो गया यार, तोहार सबके, तोरे सबके क्या मुते जाए लायक नहीं ना, बाजा का बजावे हरामी। अच्छा भैया, चलित बाय, और 2-4 दिन में हम आए गए तुमसे पर्सनल मिलबे, ठीक है? व्यवस्था करे रहो, भुलाओ ना, ठीक बाय? इन्हों ससुर जौने समय पाए गए, सब काम बिगाड़ दिए। नाही ई करनी रहे तो हम इनका बियाह हुआ करब ना हो। अरे 10-10 बजे तक सुआवत है ससुर। चलो रखो, आए गए हैं लाट साहब, 4 महीना कमा के आओ आए। अरे साला दिन भर परा रहत, रखो, बाद में बतियाई थे तुमसे। ए लाट साहब। हाँ बाबू। अरे झड़वा फिरे में कै घंटा लागत है कि खुदियार खुदियार निकारत साले। बाबू, हम फर्जी नहीं गा रहन हुआँ, हम टिकट के व्यवस्था में लाग हन और हमहू सोचित बा जितना जल्दी टिकट के व्यवस्था हो जाए उतना जल्दी हम निकल ली हियाँ से। तू टिकट के व्यवस्था में लाग रहे हो कि ना लाग रहे हो, हमें नहीं पता। अगर 2 दिन के अंदर तू घर से बहिरे ना चला गयो तो तुहे साले हम घर से निकार देबे। और अपन देह देखत हो, ना जवानी जनत बा ना बुढ़ापा। अरे तुमसे मोट तो गोजर हुआ थे। ए साले, घरा खोल, खोल। पाए लगे जरा। खुश रहा भैया। पैसा दे दियो हमार जाने, हम रोज आए ना पाउब, अतनी ताकत हमरे नहीं बची बाटे। बुकिंग देखी आपन कि हम रोज पैसा मांगे आई, तगादा करे हियाँ। देखो, दरअसल हमार बात सुनो। हम सुनब ना कुछ। आज हम धरना दे दिए भैया, तो फांसी लगा दिए तोरे पेड़े मा। हमें पैसा चाही भाई, हम बुकिंग के रहन, बजाए रहन, सगर दुपहरिया मरा रहन, तोरे लौंडा गली गली घुमाए रहन। हाँ, हाँ, देखो, दरअसल बात ई है कि आज हमार लौंडा के 6 बजे टिकट है, तो परसों पहुँचे, पहुँचते सबसे पहले तोहार पैसा लगाए। तो एक काम करो, परसों 10 बजे बैंक के टाइम पे आ जाओ और चलबे, तोहार पैसा तुरंत निकाल के खटाखट दे देबे, और जौन कहो बढ़ा चढ़ा के देबे। देखो दादा, आखिरी बार हम बताइत है तुहें, परसों हम आए के पैसा लेके जाबे, नहीं फिर सल्फास खा के मर जाब तेरे दुआरे, जान लियो। हम बुकिंग कराए हन और दिन भर मरा हन घामे मा, हम जाइत हन अब। ठीक, ठीक। हाँ, परसों हम 10 बजे आए जाब। हाँ, हाँ। नीक नाटक के हैं सब भाई। बड़ी खइया से जीवन मा। ई बताओ, परसोइया के बलाए ले हो, पैसवा धरे हो? अगर धरे हो तो हमन के दे दियो, टिकटवा करा के चला जाई। दरअसल मुन्ना, बात ई है ना कि पैसवा हम धरे ना हन। परसों 10 बजे जब वो अइहैं तो 8 बजे हम चला जाबे मैनेजर के ससुरारी, ठीक है? और तू आपन झेले जस मन के तस। तो हम कस के जाबे? साले पल्लवा बंद कइ लिहो है, तो कदा नहीं बतायो, तब आपन दिमाग नहीं लगाए पायो है। ई जो छिपकलिया साले दिया ले हो। बस। तब तो देखो डुग्गी बजावत रहा तो इन्हें के बापों के अंदर कइ ली साले। बाप का बहरे छोड़ दिन, फांसी लगावत ही। लियो साले। अरे लाओ रे हमार लठिया। बाबू, कहूँ जात बाटेउ? हाँ, तोहरे मौसी के यहाँ जात बा। साले कहूँ निकल टोक देबो। अरे वो 10 बजे आए। पाए लगी दादा। खुश रहो, भगवान तोहे आज जो सद्बुद्धि दिए, कुछ ऊट पटांग तोहरे मुँह से ना निकले। तोहरा इंतजार करत रहेन हम। अच्छा। हाँ, ई 1000 रुपया रखे हैं हम। ई बताओ, 400 रुपया फुटकर रखे हो वो? हाँ, हाँ, है। निकालो तो। लियो, जाओ साले, आपन टिकट करा लियो। दरअसल वही दिन जाबे रहे, लेकिन होइ गवा बगलिया निकास, तो हम कहन बगलो निकास होइ गवा, एनहू निकास है, तो कहूँ ज्यादा निकास ना होइ जाए, तो इसलिए ना जाए। और काल जइहें वह, तो परसों पैसा लगा दे, तो वही लागे दे देबे तोहार पैसा। यानी 400 रुपया हमारा और गया है। अब उ 400 रुपया ऐड कइके दइहें हो भैया। और ना देहें तो? ना देहें तो हम मर गवा हन यार, ये बात करत हो। अगर ना देहें तो तब परसों तू संझा के, संझा के नहीं, 10 बजे आयो, चलो बैंक से तोहार पैसा निकलवा देबे, अपने पास से देबे और का। तो अब काव करी फिर हम? अरे काव करबो काव, सुनो, मैनेजर चौरसिया के यहाँ आज बियाह बाटे, वहीं हम जाइत बाटे। तो एक काम करो, चलो साथे और हुआँ बजोबो जबो, सब बड़ मनई है, होइ सकत है संझा तक अच्छा जुगाड़ होइ जाए, हमहू लगा लेबे, तुहू लगा लेबो। चलो, अरे चलो, खुशी खुशी चलो, मुस्कियाओ थोड़ा सा भाई। अब चलत हो तो थोड़ा बजौते बजौते चलो। वाह, वाह।